हाँ, हेलो, फोन लगावत है, उठावत ना यहाँ काहे से? अच्छा, अब नाश्ता वास्ता कइ लिहू? हाँ, का का करे? अच्छा, ओ कहत है कल एक ही गाना सुना, कहत रहे, गाना सुनाई। साला कर क्या रहा है यहाँ पे? हाँ, अच्छा सुना। दीवानों सा हाल हुआ, हमको तो तुमसे प्यार हुआ। अच्छा, बस इतना है, ठीक है, कौनो और फिर बाद में सुना दे भाई। पूरा सुना दे, पूरा, पूरा सब। मोबाइल चार्ज ना आया, ये दीवानों सा हाल करता, पानी बरसा है, हैं? अरे, तोका जड़ात ओढ़ात नहीं ना, घिल्ले पहुड़ा है। अरे माता जी, हम ठंडी से संघर्ष करत है। अच्छा। हाँ, ठंडी से संघर्ष करता है। जब ठंडी लाग जाए ना, धोबी गठरिया पटुर जाया। का मजाक करत हू माता जी? हमसे लिहाड़ा हो गया है। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। लेकिन एक सेकंड। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? भाई साहब, नया साल मुबारक। ससुर के नाती, पुरान पुरान साल ओढ़ा, का था नया साल मुबारक? अबे साले। अरे चूतिया, एक हम तोका गरीब समझ के ओढ़ा दी। क्या बात कर रहे हैं? ए साल के बात ना करते है, आवे वाला नया साल मुबारक करते है। अच्छा। पागल, ओढ़ के हो गया ना, मर गया। अरे, हो गया लिहाड़ा, सब लाज शरम घोर के पी गा। बस कामे बूता के पैसा दे, तू चाट पोंछ के बराबर कर दे क्या? कमाए के ना धमाए के है। ठीक है, ये है ना, रुकी रहा। अभी बदत है भाई। देख लीजिए माता जी, अब मैं तो चला सपनों के शहर दिल्ली, वहाँ रहता है मेरा दोस्त। अच्छा। वहाँ खूब पैसा कमाएंगे, ऐश से रहेंगे और अपनी जिंदगी जिएंगे। क्या बात कर रहे हैं? ठीक है? कहाँ होई बैग वैग टांग के? दिल्ली भैया। का करे? कमाए। अच्छा। चला ठीक है, जब जगह तबे सवेरा। सवेरा वेरा ना है। हाँ। उ तो अम्मा हम झगड़ा कर ली नी। अच्छा। हाँ। तो उहे हम कह दिन कि अब जात ही दिल्ली और हमार जाए के मन है ना भैया, हमका रोक ले यार। क्या बात कर रहे हैं? का करबे, तैयार हो गया, चला जा, जा। नहीं यार भैया, हमका रोक ले, हमार जाए के मन ना कहता है। बड़ा हरामी हो। अच्छा, चला घरे। ना, अब हम घरे ना जा सकित भैया, चाहे जौन हो जाए। अबे साले। ना। चला। अरे नहीं जा सकित हम। तो भाग जल्दी जा। वैसे तो घरे रह के करा थे, का दू पैसा कमाए जा। विजय, ए विजय। बाबा। यार भैया, चला चलते यार हमरे साथे तनिके। कहाँ? यार, कतौ जाए के रहा भैया, के लिया जाए के रहा, तनी चला चलते, बहुत जरूरी है भैया। चला भाई, चला, चला, बांटा साना। भैया यार, तोरे हाथ जोड़ता ही भैया, चला, चला यार। क्या बात कर रहे कौन इतना जरूरी यार, तोका काम पड़ गया यार? भैया है यार, मैं बतिया अरे देखा, छोड़ के चल जल्दी। अरे चला, चला, बहुत जरूरी है भैया। अच्छा। बतिया समझ ले यार। चला। हाँ, अब जल्दी आओ, हाँ। चलो भाई, आओ। देखो अब मैं क्या करता हूँ। आवा यार जल्दी। आइए। चला। कहाँ एका लइके? अरे एक तो कमवा है यार भाई। एके कौन काम है? एक यार आधार कार्ड बनवावे का है, अलग के कहीं से पेंसिल लगवा दे भाई। हाँ? पागल है, कहाँ देत है? हैं? आटा साने तेरे ससुर हुआ उठा के लाया, जरूरी काम है, जरूरी काम है। हाथ गोड़ जोड़त है जैसे कोई मरा जाता है। भाग गया। चला, चला यार भाई। भाग गया, मार, मार। चल, उन्हें देंगे। आओ, चलिए हमको। नितिन, गेहुआ लेहे जात है उत्या। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। ओ मेरे सैया की बंदूक चले। ए, कहाँ बे? गेहूं धरे भैया। अच्छा। केकरे हियाँ? अब यार, एका त अम्मा हमरे बतउबे ना भाई, केकरे हियाँ। अब बहुत थकू गा ही यार, का करी? हमरे न खिया कहे हुइये, रख दे लइका। क्या बात कर रहे हैं? पाँव रख दे। अबे साले। The next day. लेकिन एक सेकंड। 8 बजे भी सोवत है, गेहूं पीसा हो जा, ले आवा। तब में मोट पीसे न की महीना है। अरे गेहूं पिसाव के, अरे कहाँ धरे रहा है? तुहिन तो कहू धरे के बरे, तो हम विजय खिए गए धरे आए हैं। बात तो सही है। विजय खिए पीसा जा, बहुत दिमाग तोरे का बुद्धि होए कि चक्की भरे कह रहे हैं। आज हवा खाया, चला। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। रुक, रुक, रुक। ये फाड़। अरे यार बाबू, हमका जैसे कि मन कहे वैसे करे दे, अब फालतू बोला ना। अच्छा। जितना करे उतना कर। ये यार फाड़। बाबू, तू यार पागल हो गया का? पागल का बाप का? कुछ भी करे लागी थे यार, दुनिया तराना बतावे लागत है हमका। सबसे ऊंची आदमी बात करता है। हम तो तो बाबा इसे। जौन तू कहा। का रे, अबे हमार तो बाप को जूता था। देखा आपने लापरवाही का नतीजा है।